अरे ललका जिज्जी, देखत है दादा कुछ? मने खेतवा में है तो देखब नहीं। हाय रे दादा, एगो अभी फराई, एगो अभी फराई दादा। देखत है लाइनिया से कैसन केतना सुंदर सुंदर फूल फुलान बाटे। जानी नाई परत कि कुछ छितरान बितरान है ये नाई। ऐसे लागत बा जैसे केहू हथवा समार के बनाई दिए हुए। राम जाने जिज्जी, बड़की जिज्जी न जनी काव खेतवा में डारी के बुआवत हई कि यही मेर फरत है, देखत है दादा। अरे जिज्जी, लाओ दुइ दुइ फूल उखाड़ लिया जाए और चला जाए बनावा जाए गोभी के पराठा। और खूब बढ़िया से चाय और खावा जाई। बहुत नीक लागत है गोभी के पराठवा। फुलवा दिया के जिज्जी बड़ा लालिच लागत बा। उ तो ठीक है बा, लेकिन ई जवन फुलवा फुलान है एक जरियन से, अगर कहूँ सुखारा जाई तो मोटकी भैंसिया देख ली ना तो एको करम बाकी ना लगाई। भले न जाने कि के लइगा है, लेकिन अच्छे खूब गरियाई, जाने रहियो। आई जाओ जिज्जी, तुहू हयू, न जानी का गरियाइहैं तो गरियावा करिहैं, गारी कहूँ हमरन के चौदा रही मने। आ चुपाई मार उखारो लइके चलो, अब पता नहीं कहाँ है, जान थोड़ी पइहैं, जब अइहैं देखिहैं गरियाइहैं तो गरियावा करिहैं किनारे। सही कहा थे दखिनाही, चोराए बिना त मानी न मना। लई चलो, दुई फूल तू उखारो, दुई फूल हम। आ एक काम करो, ऐसन उखारो कि बड़की जिज्जी जान न पावे। एक एक फूल बीचे में, बीचे में के उखार लियो। अब लइके चलो बहिनी, और कहूँ बड़की जिज्जी आई गई ना, तब गत होई जाई। हाली हाली उखारो और चलो यहाँ से। ए दखिनहिया, हम ई वाला फुलवा उखारी थे, आ त पिछवा वाला फुलवा उखार ले। ठीक है जिज्जी, उखारो। उफ, उफ, उखरते नहीं रे दखिनाही, दम जरिया बैठाए उठा पाए। उखरते नहीं, न जानी कौन में बैठाए हैं। आ जिज्जी, कौनो मेर उखारो जल्दी जल्दी, नाई मोटकी भैंसी आई जाई तो दबाई दी हमरे लोग का, दबान परा रहा जाई, जानी कि नाई? मोटके बाटी, और तोहरे ऊपर हमरे ऊपर सोई जाई ना तो उठ न पावा जाई। आ चुपाई मारा हाली हाली उखारो, अब बोलो ना ज्यादा नहीं तो सुन लिए। अरे दखिनाही, उखरत नाई रे, का करी, हाँफी गए हम तो एकदम से। आ हाँफो, अब हम लइके चली जा, तू ही हाँफी बैठ के। ए नहीं तो न जानी का खाती हैं कि जांगर नाई धरा बा देही मा। का खाती हो तू? का खाती हो? हाली हाली नाई उखारे ली। जंगरा लगइबू तब तो उखरी, पुरनका जंगरा लगाओ, पुरनका। अरे नौका जंगरा बहाओ, पुरनका जंगरा लगाओ। हमर खेत मा गोभी रे गोभी, हमर खेत मा गोभी रे गोभी, ससुरु बड़े, ससुरु बड़े लोभी है दैया दैया, सिंगारदानी चोटी है दैया दैया, सिंगारदानी चोटी है दैया दैया, है दैया दैया रे, है दैया दैया, सिंगारदानी चोटी है दैया दैया। अरे दखिनाही, कुछ सुनत हिया रे? भैया, केहू गाना गावत आवत है। हमें तो ऐसा लागत है बड़की जिज्जी हुए। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी हुई तब तो पकड़ाई जावा जाई। अब का करा जाए जिज्जी? आ यहीं लेट जाओ, हगुआ भी वहीं लुकवाई दियो। है आग लागे जाए, दुई फूल के चक्कर में झउआ तूर लिहन। अब बड़की जिज्जी देख रही है दादा, तब तो का होई? हमार तो तर के सास तरे, ऊपर का सास ऊपर बाटे। अब हम का करी? अरे बाप रे, पकड़ी गवा गए। अच्छा, तो तोहरे दुई जनी हुआ जवन हमरे खेतवा में चोरी कई के लइके जात हू। आय, हमें तो पता ही नाई रहा। तोहरे दूनो जनी आया चोराए के हमार खेत बर्बाद कई दिहू है। अरे हथवा जब से लाग, जब से हमार गोभिया हरियन का फुलाव बंद हुई है। इहे इतना गोभी फुलान ना। अरे भतार काटो लोग, अरे आई हू हमरे खेतवा में चोरी करे। चलो चलो, आज गाँव गाँव भर में ढिंढोरा पीटित बा। और तोहरे लोग के तो हम पहले मार लिए तब जाए दिए। आही रे मोरी मैया, बताओ दादा, एक झउआ काटे हैं, ओहो कमो नाई। हाँ, एक दुई फूल नाई, एक झउआ काटे हैं, भतार काटो लोग देखो, जुल्फा घुंटारा का देख लियो, का करी हम इनके लोग? एके सब हमार अटीदार पटीदार बनी के हमरे गटई काटत हैं, हित बनी के, आयु, आयु हमरे घरे मांगे जिज्जी, हई दे दो, हऊ दे दो, तब तुम्हें बतइबे अब। हे जिज्जी, गुस्सा ना जिज्जी, राम जाने जिज्जी, हम नाई जानत रहन कि तोहार खेतवा हुए, जानत होइत कि तोहार खेतवा हुए ना, तो तोहरे खेतवा में ना हलतेन जिज्जी। सॉरी जिज्जी, माफ कर दियो, अब ऐसन गलती नाई होई। तू हलो अभी आपन उठा ले जाओ, अब हमरे नाई ले जावा जाई, हम जानी दूसरे खेत हुए, ये चरावत रहन जिज्जी। हाँ हो जिज्जी, हमरे सोची कि गौवा में के केहू को हुए, काट ले चला जा, गोभी पराठा बना के खाई लिया जा जिज्जी, का पता रहा कि तहार खेतवा हुए। अरे मने हमरे लोग अपने सखी सहेलर का धोखा देबे, बताओ ई, तू तो हमार सखी सहेलर हो, हमार बड़की जिज्जी हो, तुम्हें धोखा देबे? नाई जिज्जी, राम जाने नाई जानत रहन, ले लो गोभिया जिज्जी, लेकिन कुछ कहो ना जिज्जी, गाँव भर में कुछ न कहे जिज्जी, नहीं बड़ा बेइज्जती हो जाई कि ललका दखिनहा चोरी है, चोरी है, सब है यह कही। राम जाने जिज्जी नाई जानत रहन, अब आइंदा ऐसा गलती ना होई, अब माफ कर दो जिज्जी। हाँ, हाँ, काहे नाई? मने दूसरे खेत रहा तो तोहरे सब बघारी के धई दियो, बर्बाद कर दियो, काहे कि भरतिया लगते ही नाई है, चाहे जेकर खेत होए। मने कौनो आदत हुए चोरी चमारी करे का, चाहे जेकर खेत में चोरी चमारी कई के लच्चे चली जाओ। बताओ ई कौनो आदत हुए? यह बाप महतारी संस्कार दिहे बाटे तोहरे न का, कि चाहे जेकर खेत में हल्का चोराई लियो। अरे ज्यादा हिम्मत हुए, दम हुए, खाए मन हुए, तो जाके बोई लियो, खाई लियो, काहे दूसरे में ये चोराओ? चोरी चमारी कई के जा भगवान उन्हें ना माफ हुए। अरे हम जानित बाटे, तोहरन का बिना एकर सजा दिहे छुट्टी नाई है, बिना सजा दिहे। कम से कम आदत त छूट जाई, आदत त जौन ये आदतिया चोरी परा है ना, चोरावे छुट्टी मिल जाई। चल कान पकड़ के 10 दाईं उठ बैठ, तब वही लागे छुट्टी दियब कि आज के बाद चोरी नाई करब। ठीक है जीजी, उठ बैठ दी, लेकिन जीजी बेइज्जती ना करवाई, केहू ना कहे जीजी।